बताओ, दिन निकर गए, धूप चढ़ गए, हैं? पतोह न तोह, हैं? कुल हमरहू आछत, मने हमरे पतोहिए के पतोह, हैं? आछत का है जब अभी तक खाना पानी नाई मिला, चाय तक नाई मिला, बताओ। हाँ भाई बहिन, ई कौनो टाइम हुआ था? ए चिड़िया रानी, तू का चूं चीं किहे हिउ? तुहूँ मुड़वे पे दुश्मनी लेत हिउ, हाँ? तुहूँ मुड़वे पे रोज आई चीं चां करे रहत हिउ। अरे ए बूढ़ा, काहे हमरे पे गुस्सा उतारत हिउ? हम तो मासूम चिड़िया, हमार हुए काम चूं चूं करे के, तो हम चूं चूं करब नाई का? अरे का करी, का करी बताओ, तोहरे ही लोग का चिड़िया जिंदगी बढ़िया है, हाँ? तोहरे लोग दाना चुगि आए होबू, अबहिन हमरे मुँह में एक ठो दाना नाई गया बाटे। हाँ, एक ही एक दाना हमरे मुँह में चली जाए, हमरे घर वाले इतना लापरवाह हैं। लो बुढ़िया दादी, लो, आई गइन तार पूत राम। तार पूत राम तुहे अनाज दाना पानी करइहे। अइसन बा चिड़िया, तू आपन मुँह बंद करे रहो। हाँ, अभी तूसे हम नाई बतुआइत है। अरे का अम्मा, काहे गुस्सान बाटू? हाँ, ई चिड़ियवा बेचारी बेजान काव किहे है, जोन एकरे ऊपर तू गुस्सा उतारत हू? यतना गुस्सा अम्मा नाई ठीक है बुढ़ौती में। हाँ, बीपी ऊपी तहार हाई हुई जाई और हमही झेले के परी। दहिजरा पुते, ते पहिले मेहरी के चढ़ाए रहे, अब पतोहे के सर पे चढ़ाई लिए है। हाँ, ते मेहरी और पतोहे से दोनों हाथ धोई लेबे। हाँ, अभी बताओ, तू चाय तक नाई पाए, हाँ, चाय तक पिए के नाई पाए, या जुन तक बीती गए, चिड़िया अपने चुक्का चली आइस। हाँ, एक ठो हम देखो, हम एक ठो दाना तक नाई पाए है। हाँ, तार मेहरारू मीटिंग करे के वही कहूँ, और पतोह तार सोवत ये खराटा मार के। अरे अम्मा, गुस्सा ना, हाँ, गुस्सा ना। अब्बे हम तुहे करती चाय पानी कुल लई आइत है। हाँ, तनिको भर तू गुस्सा ना अम्मा। अरे, केका खातिन चाय पानी आवत बा? का होई गया, का होई गया? अरे मोटासा, तू सबेरे सबेरे घूमे निकर जाती हो, तार पतोहिया सोवत बाटे, और अम्मा हमरे अभी चाय नाई पाइन। जा, जा तनिका चाय बना के लेके आओ अम्मा के दे। अइसन माई बूढ़े के देन हुआ, वही पतोहिया सामने हमें उल्टा सीधा कहिए तो हमारी इज्जत रह जाई? हम बेइज्जत हो जाए तो हमारू कदरिये नहीं करत। अरे हमरे का मेहरारू के सब जने बुराई बतियावत हो, हैं? का हमार मेहरारू अइसन का कही दिहिस, हैं? सब जने बुराई बतियावत हो। तोरही मेहररुआ तो असली कांड किया बरे, अबहिन तक सोवत या दुपहरिया। हाँ, दुपहरिया सोवत या, अबहिन तक दाना पानी नाई दिहिस। अरे अम्मा चाय बनाई दिए तो छोट हो जइहे का? जे चाय पानी बनावत है ते छोट हो जाले, हैं? जे सास हो जाले, सास बन जाले ते चाय पानी नाई बनावत है। सीखो, सीखो झिनकू के पापा सीखो, एक तुहू मर्द हो दहिजरू के पूते। काहो आज तक अपने मेहरारू पक्ष नाई लिहो। हाँ, जब ससुए बनाए छोट नाई होई जइहे, तो हम ही काहे बनाई? हमरो सास है, वही बनावे, और का? अब्बे हम काड़े लागम ना, महतारी और पूत के, तो क्यों कामे नाई आई? हाँ, क्यों कामे नाई आई? एका जाने रहो, अगर हमार दिमाग खराब होई गए। और करे सारे झिनकुआ, हाँ, ते सारे मेहर बसा होई गए है, हाँ, मेहरारू के गुलाम होई गए है सारे, हाँ। जोन तोर मेहररुआ चाही ते उहे करबे, मेहररुआ के सुख पहुँचावे सारे ते उतरा बाटे का, हाँ? हमरे लोग के कोखी ते जन्म इही करती लिहे बाटे, हाँ? बुढ़ौती में सारे तोर सहारा करे लायक नाई बाटे, हाँ? ते हमरे आँखी के सामने से यहाँ से भाग जा, इही तोर भलाई बाटे। चिड़िया तू चुप रहतिउ, तोहर काम नाई बा, यहाँ से तू भागतिउ। अरे मोटका दीदी, तू मनई में नाई रहतिउ। हाँ, मम्मा बोलाऊ नहीं देबू का? तो ई घर का सदस्य हम वही सब चूचा बोलत बा, हम ना चूचा बोली का? अरे ये मोटासा, हमरे चिड़ियावा के ऊपर गुस्सा ना दिखाओ, बहुत मेहनत से पाले है। हाँ, आ गुस्सा अपने पतोहिया के ऊपर जाके ना सा दिखाओ, जाके जगाए के लाओ। हम ना जब उन्हें भतार काटो के जगावे। हाँ, जेकर मेहरी होता जगाए के लावे। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, सबको गुड मॉर्निंग। पतुआ हो, जैसे मुड़वा बैठाइत है ना, वैसे हम जमिनिया पे लाई के भुइयां छोड़ दीत है। एका तू समझ लियो, ई तोहार उठे के टाइम है। हाँ, तोहरे दादा माई इहे सिखाए रहिन, इहे सभ्यता लेके आए बाट्यू। हाँ, सास ससुर सब बैठा रहे, हाँ, 10 बज गए, अबहिन तक चाय दाना कुछ नाई मिला। हाँ, बताओ, इहे सीख के आए बाट्यू नैहरे से अपने? ऐसा है, मेरे सर में दर्द था, मैं थोड़ा लेट उठ गई। अपने मायके में भी ऐसे उठती थी मैं। हाँ, तब तो वहाँ कोई कांड नहीं होता था, और आप लोग कांड कर दिए हैं। ऐसा क्या हो गया, थोड़ा लेट उठ गए हम? हाँ, और पापा, आपको बोलना ही नहीं चाहिए बीच में। हमारे हस्बैंड नहीं बोलते, आप कौन होते हैं बीच में बोलने वाले? ए भतार काटा, कैंची से जबनिया काट लेबो, तोहार ससुर हुए, हमरे मर्दे के बोलियो ना, तो बहुत कुछ हो जाए, जान लो। मम्मी जी, आप थोड़ा तमीज से बोलिए, हमारे साथ तमीज से पेश आइए, हम किसी का सहने वाले नहीं हैं। हाँ, इसीलिए इनसे कह रहे थे बम्बई से ना आए। हाँ, हम तो यहाँ पे रहेंगे नहीं, घर छोड़ के चले जाएंगे। ऐसन है ना, तू बम्बई चली जाओ। हाँ, एकर धमकी हम्मे तनिको भर ना दिहू। फलाने का क्यों धमकी आज तक दे नाई पाइस बाटे। तू आहू हमें धमकी दिए बम्बई से, हाँ? तू बम्बई ही लागे आपन बैग वैग ले ल्यो, हाँ, और आपन ही लागे निकल ल्यो। और झिनकुआ क तो हम यहीं दूसर बियाह कइके देखाए दियब, हाँ? और तू जाओ, तू ही लागे जाओ। ऐसा है ना, मैं कहीं नहीं जाऊंगी, समझे? मेरा भी हिस्सा हैसियत है, मेरा बंटवारा कर दीजिए, मैं अलग रहूंगी, बनाऊंगी, खाऊंगी, लेकिन मैं यहीं रहूंगी, इस जिद पे नहीं जाऊंगी बम्बई, यहीं पे रहूंगी। बताओ रे बताओ, हाँ, सब कहत है सुदवा से ज्यादा मुरवा का सब मोहात है, हाँ, हमार तो सुदवो चौपट और मुरवो चौपट, हाँ, पतोहियो निकम्मी, वहू पतोहियो निकम्मी, दोनों। अरे तो सास पतोह एक्के मेर रहिहैं नहीं, हाँ, हम्मे सताई ही तो अपना सताए नहीं जइहैं मोटका। ऐसन बा बूढ़ा ना, केहू के टांगे हींग नाई बिकान बाटे। हाँ, कि अभिन हम इनके अधीने है कि हम्मे सताई लेइहैं। ऐसन गलतफहमी छोड़ दे, तोरे खान असकितई हम नाई है। ऐसा है, मेरा बंटवारा कर दीजिए आज, इसी समय, इसी पल, एक सेकंड नहीं। हाँ, आज मेरा बंटवारा कर दीजिए। अब मैं इस सब के मामले में पड़ूंगी ही नहीं। हाँ, मैं सबके साथ रहूंगी नहीं, मेरा अलग कर दीजिए बंटवारा करके। हाँ, जौने तू चाहे 12 बजे सोई उठो, चाहे 1 बजे, केउ बोले टोके वाला ना रहे। सही कहा दादी, सही कहा दादी, सही कहा दादी। ए चिड़िया, तुम चुप रहो, ज्यादा बकवास मत करो। जान लो, जान रही हूँ ना, यहाँ के जानवर भी इसी में मिल गए हैं। हाँ, तो ये परिवार वाले जानवर से कम ही नहीं है ना। हाँ, एक चिड़िया है, वो भी इन्हीं लोग का गाती है। हाँ, इन्हीं लोग का खाती है, गाती है। यहाँ जो जैसे रहेगा, जानवर बन ही जाएगा इन लोग के बीच में। हाँ, मेरा अलग बंटवारा कर दीजिए, अब हम रहेंगे नहीं इस घर में। भाई बहिन, इतना तेज पतोह तो हम नाहीं सोचे रहन। हाँ, ई तो हमहू से चार जवानी करिस, हाँ? आय कौन मेर फटाफट दियत यही जवाब, हाँ? आ कहूँ भाई बहिन हमरे झिनको के लइके ई बम्बई न चल जाए, बंटवारा कई के ताला लगाई के। हाँ, तो ऐसन हम होवे नाहीं देबे, हाँ। ऐसन है ना, ज्यादा पंचायत करे के जरूरत नाहीं बाटे, हाँ? और मोटकी, ज्यादा कुछ कहे के जरूरत नाहीं बाय, यनके लोग तुरंत बम्बई चला जाए। हाँ, हमरे घर में रहे के जरूरत नाहीं बाय। और यनके लोग के हक हैसियत कैसन बाटे, हाँ? हमार घर हुए, हाँ? हमार दादा हम्मे दिहे रहीन, यनके लोग के कोनो उ नाहीं बाटे हिस्सा हैसियत, समझे? और तुरंत चुपाई मार के बोरिया बिस्तर बांधे और निकल ले अपने बम्बई। वहाँ वहीं इनके ठिकाना लागी, यहाँ तो कतई नहीं ठिकाना लागी। हाँ, बाँट के हम सुई के नोक बराबर नहीं दे सकित है। अरे भाई बहन, हम तो दोनों ओर पीस जाइत बा। हाँ, यहर से बोली तो यह पीसे, और वहर से बोली तो वह पीसे। अब बताओ हम का करी? हाँ, हम तो बड़े संशय में पड़ गए हैं। अब का करी? हाँ, का करी दादा? एक ओर मेहरारू, एक ओर दादा माई। हाँ, बहुत मुसीबत में पड़ गए हैं। हाँ, तुही लोग बताओ कमेंट करके हमें, हाँ, कि हम का करी, केकर वाली करी। हाँ, हमरे चैनल के जे लोग सब्सक्राइब ना किहे हो, हाँ, सब्सक्राइब कर डारो, तब्बे हमार कुल वीडियो देख पैबो। हाँ, सब्सक्राइब किहे रहबो तो आपके पहले नंबर पे वीडियो हमार मिला करी। एनाते जो नीचे बटन लिखा बा सब्सक्राइब, ओका सब्सक्राइब बटन दबावे के रहत है भाई बहन, तो ओका दबाई दो। और बगल में जोन घंटी के निहाय दबा बाय, वह घंटी के निहाय दबाई डारो। हाँ, दबाई डारो, तब्बे हमार कुल वीडियो देख पैबो। ऐसन बाटे ना मोटासा, तोरे बहुत बकवास आवत बाटे। हाँ, ऐसन बा हमार बेटउआ कहूँ नाई जाई, तुहे जावे के तो जा, जानू, तुहे दहेज में नाई लाई खरीद के। हाँ, कि हमार जब चाहबू तब ऐसे चली जाबू, और सीधे से इज्जत से जा घर में बनावा खा, नहीं तो थोपियाई डारा बब्बा भतार काटो। मम्मी जी, आपको भी बोलने की तमीज नहीं है। हाँ, ये तो हम जान ही गए। हे हेमा मालिनी, ज्यादा हीरोइन ना बनो, ठीक है? और चली जाओ अंदर से। हाँ, यही भलाई बाटे, हमरे अम्मा कुछ बोलो ना, हाँ, समझू? बहुत पकड़ पकड़ बोले सीख गए हो तू। हाँ, ई गाँव गढ़ी हुए, यहाँ बड़न के सम्मान कइल जात है, कोनो शहर नाई हुए, बम्बई नाई हुए कि चाहे जोन में रहो, समझू? हाँ। ऐसा है ना, तुम बोलो ही ना, कमाते धमाते हो नहीं। हाँ, तुम्हारी माई तुम्हारे खर्चा चलाती है, तो टेंशन हो गया तुमको ना कि अगर मेरे तरफ से बोल दोगे तो क्या होगा। हाँ, अरे आज एक दिन लेटे हो गया, सर दर्द हो रहा था, तो इतना तल्लीन ताल बनाना था? हाँ, बताओ। ए चिड़िया, तू काहे रोत बाटू, हाँ? तू काहे, तुहे का होइगा, तुहे के का कह दीस?